लेला भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, उचार, गोंडा, बहराइच, बलरामपुर। अम्बेडकर नगर वाले भैया, आवा, आवा, भाजी लैला। प्याज 30 रुपया, मटर 30 रुपया, टमाटर 30 रुपया, एकदम ताजा ताजा। हाँ, तो ड्राइवरिया खतम होइ गया हो, तो समनियो बेच ले। अरे, का लेबे भौजी? हमका ये मटर चाहत रहा है। कितना? पहले बतावा का भाव है? अरे, 30 रुपया है भौजी, बाकी आप जवन दे देबू तवन ले लेब हम। दे दे एक पौआ। एक पौआ? हाँ। अरे अब भौजी, हले तो आधा किलो ले जो, पैसवा एक ही पौआ वाला देहे। अबे अच्छा, साले। अच्छा, एक ही पौआ पैसा लेबा? हाँ, हाँ, ले। तनी धनियो धई दे, दू चार पेड़। अरे धनियवा भौजी, दू चार पेड़ का सारे के, हले लेके जो, तहू का कहबे, कौनो देवर मिला रहेन जवन की हमें इतना दे देहेन। अरे भैया, ऐसे लुटा देते हैं, तोहरो परानी परिवार होइहैं ना, कैसे तोहर पड़वरे? अरे भौजी, पड़वर जाए, अरे पैसा ले के बाद कौनो लवंडा लफाड़ी बुढ़ापन से ले लेब। हाँ, इतनी नौकली जवान भौजाई से पैसा लेके सारे नरक में जाब हम। अच्छा, अच्छा, एक पाव प्याज दे दे बस। अच्छा। ले भौजी, एक पाव प्याज। अरे भैया, काहे तू बेसी बेसी उठाए के दे देत बाटा? अरे भौजी, हाँ, इतनी चिकन मुकन भौजाई पहली बार दुकाने पे आए बा, सरवा हमार हथवा ना काम करत है, ला, ला पकड़। अच्छा, आजे देते हैं कि रोज आए रोज देबा? अरे भौजी, तै जब जब अउबे तब तब देब, भले। बतावा, पैसा कितना भा? भौजी, होत है तो 70 रुपया, तू 40 रुपया दे दे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हला ला भैया, छुट्टा ना ने। छुट्टा तो बा हमरे, लेकिन हम देब ना, नहीं तो लौटे ना फिर। अच्छा। अरे ले भौजी, ले पकड़। तहू का कहबे, कौनो देवर रहा, फ्री में भाजी दे देत। ले जा तू, ले जा। अरे भैया, ऐसे फ्री में लुटाए देबा तो तोहर मेहररुआ का कहे जाबा घर मा? अरे भौजी, हमरे मेहररुआ डैनिया का तो नाम है जिन लेतई, हमार दिमाग खराब हो जाए, तब हाँ कुल भाजी रख देब हम। अरे नहीं, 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 नहीं। ओकर नाम सुनी तो हमार रोवा एकदम सरवा गुस्सा हो जात है, समझू? जा तू जा। और हिसाब करे तब? अरे हिसाब करे, अब ऐसा लगा तो तोहई मेहरारू भाई हो हमार। जा। हे भगवान, तेरी लीला अपरंपार मेहरारू तो नाई बाटी, लेकिन रोज रोज पहुंचा रहा जरूर है। अरे भौजी, जब मर्जी तब आओ। ये फंस गया। अरे गोलुआ मम्मी ताई। हाँ, दहिजरू नाती, हम इहे तोहार करतूत देखा दे। रोज कही त इतना समनिया बिकात बा, लेकिन पैसवा, पैसवा काहे ना आवत? अरे, गलती हो गई गोलुआ मम्मी। हमार मेहरारू डाइन बाय, तू चिकन मुकन हो भौजी, चिकन मुकन भौजी है। अब भैया ई बेचे निकला है कि लुटावे? हम कान पकड़ते, अब कौनो मेहरारू के फ्री में ना देबा ये। तू देबा, देबा। सब्जी भाजी तुमसे हम आज बेचवाउब ना दहिजरू नाती। चला घर। अरे धंधवा कैसे चले, पूंजी लगाए आई। धंधा हम संभारब आजू से। अरे भैया। घरे, घरे चला, चला घरे। ए भैया, हमार ठेलवा देखत रहा, आवत हई। हाँ भैया, देखत रहा, दहिजरू नाती के चलते हम ठेलवा उतारब। चला घरे, चला।